अइहैं तबे लगे सब संगरिया चला जाए। सौकेरवे जब चला जात है तो तनकी नीक लागत है, गाँव का मनई जुटत हीन, होलिका दहन देखै। हाँ जिज्जी, सही कहियो, बड़ा नीक लागत है। हमरहू नंदरानी अइहैं, हमरे बुआ सास अइहैं, मौसी सास अइहैं, हमरहू सब आई होली पे। बहुत नीक लागत। हम नैहरे जाए कहत रहना, लेकिन तो बूढ़ा हमरे जाए नाय दिए नैहरा, कहीं तोहरे सब आई और तू नैहरे चली जाबू। दीदी, ऐसा हर साल ये करत ही बूढ़ा हमरे, एको साल नाई जाए देती। नाही बहिनी, हमरे बूढ़ा इमे नाई करती, हमें तो भेजत रही, लेकिन अबकी हम अपने नाई गएन। हम कहन हमरे सब आई होली का, तो हम कैसे जाई? एक मारे हम गएन नाई है। बाकी अम्मा हमरे फोन कइके बुलावत रही कि बच्ची हो चली अउतू तो नीक लागत, चली अउतू नीक लागत। लेकिन अब का करी, यहूँ तो सबे आवत बाटे। एक मारे गुजिया गुलगुला कुल बनाए ढारे हई। अब बिहान थोड़े बहुत बनावे के रही, आज बनि के बाटे थोड़े बहुत सुबहिया से। अब इहे इंतजार बाटे कि कब होलिका दहन शुरू हुआ, कब चली जाए। हाँ बड़की जिज्जी, इहे हमरो मन कहत बाटे। पर ललकी कहाँ बाटे? उ नाई देखाए परत आटे। उहो आवत तनका ही बैठत, तबे लगे आज कुल कमवा होई के बाटे, काव करही बा घरे दुआरे कि बूढ़ा चिल्लइहैं। तो उहो आवत तब मजा आवत तनका। सही में कहत है छोटकी, आवत ललकी तो नीक लागत है, जब सब जनी इकट्ठा रही तो कुल मेहरारू तो बड़ा नीक लागत है। अब थोड़ा होलिका होलिका के दहन के गीत गौनई होत है तो अच्छा लागत है, लेकिन ला बलाई ओका, बलाई अब अइबे करी दौड़ के, सुनी कि बड़की जिज्जी और मझिलकी हई तो अइबे करी। हाँ बड़की जिज्जी, अब नउआ सुन ले तो भगता आई को जौन कुल काम छोड़ छाड़ के आवत है। हेलो, हाँ ललकी, का करत है? आई बड़की जिज्जी घर, पिछोरवा आई, फरवरिया में आओ, आओ वहीं बैठा जाए, थोड़ा के होलिका के दहन के कथा गीत गौनई करा जाए, ई सब जुटा बाटे, आओ। आवत है, आवत है मझिलकी जिज्जी, आवत है। अरे हमहूँ सोचत रहन कि कहूँ कुछ होत नाई बाटे, बड़की जिज्जियो नाई देखात है, तू नाई देखात है, ये सोचत रहन, लेकिन अब तू फोनवा कइ दियो तो हम आवते हई। हाँ अच्छा ठीक बा, जल्दी से आओ, हम रखत हई फोनवा। ठीक बाटे, आवत हई हम। काव कहिस छोटकी, ललकी काव कहिस? हे बड़की जिज्जी, कहिस कि आवत हई, अउते हई, हेरत रही हो हमरे लोगन के, आवत याटे, कहन जल्दी से आओ ही, तो आवत याटे। हे मम्मी, हमहू सुनब गनवा ना, हमहू ही बैठी रही। बैठा बच्ची, बैठा, बैठा, सब केहू सुनी। आज होलिका दहन होए, आज केहू नहीं केहू रोकी, बैठा जा, खाली शोर शराबा ना करत जा, चुपचाप मारे बैठा रहा। ठीक बाटे बड़की अम्मा, बैठी हई। बैठा नानी नहीं के। ओनन कहाँ गइन? झिनकुआ, छोटुआ कहाँ गइन? दोनों मिले कहाँ हइन? ओनन का खेलत ओलत हइन? हम नहीं जानत मम्मी, हम यही खेलत रहना, चली आएन, हम सुने ना, बड़की अम्मा कहा जिया तो हम चली आएन, हम नहीं जानती कहाँ खेलत हइन उनके सब जने। चला अच्छा ठीक बा, चुपचाप मारे बैठी रहा। हे बहिनी, ललकी कहाँ बाटे? अबहिन तक नाई देखाए परिस, कब से अगोरा जात बाटे। जिज्जी कहिस कि आवत है जल्दी से, पर पता नहीं कहाँ बाटे। हमहू सोचत है कि कब ना कहिस आवत है। आई गएन बड़की जिज्जी, आई गएन, आई गएन। खोजा ना, आई गएन। अरे वो हमरा बूढ़ा मांगे लागी कहीं कि तनका पानी ना ना पिए का कुछ दे दे, तो वो देवे लागेन, वही नाते लेट होई गए। आई गएन। चला ठीक बा ललका बहिनी, आई गयो तो बहुत बढ़िया बाटे। अब बैठा, बैठा कुर्सिया पे, तब लागे कुछ बात होई। और कहा ललका बहिनी, नैहरे वैहरे नाई गयू का तू अबकी होली में? हे बड़की जिज्जी, का बताई देई, कुछ पूछा ना, हमार बूढ़ा भेजबे नाई करती एको साल कि हाँ एको साल भेज दिए। नंदन का कुल बलाए बलाए बैठाए रहिए 10 दिन के पहिले से, बनाए बनाए खियाओ और उन्हीं की सेवा पानी करो। एक दुइ लड़के रहे तो एक दुइ लड़के रहे बड़की जिज्जी, 10-10 ठी लड़के हैं, उन्होंने हियाँ खाए धरिए, हुआँ खाए धरिए, धोते सफौते बीतत है। लेकिन अगर कहबू कि अम्मा हो चली जाए एक दिन खातिर तो जाए ना दिहे, कर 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 लड़े लागत ही। काव कही, ई नाते अबकी साल कहबे नाई करेन कि चली जाई नैहरे हम। जब जानत है ये है जाए दइया नाई, तो का करे कहे जाए झूठ है। का बहिनी, गुठला बच्ची आ है? हम तो जानबे नाई करन बहिनी, इतना दिन होइगा गुठला बच्ची कहाँ रहत ही, नाई देखाए परती। कहाँ रहत ही, कहाँ? वहीं अपने लड़कन में, वहीं अपना महतारी के लगे रहत ही, और कहाँ रही है बड़की जिज्जी? उन्हें कहूँ आवे जाए टाइम बाटे? अरे सब तियार बैठी रहती, लेकिन तबो केहू घरे दुआरे नाई जाती कि हाँ चली नैहरे आई जाई, घूम टहर लेई। बहिनी, सब बाटे तरसत है कि नैहरे जाई, अपन गाँव गढ़ी से मिल आई। वो तो आई तब से वही घर ही में ही, वही लड़कन में, वही अपने महतारी के लगे, वही अपना खाली खाए लेबा और घूम ले, बस इहे तो करे के बाटे, उन्हें और काव करे के बाटे। कही था चल के, चली जा बड़की जिज्जी हिया, मझिलकी जिज्जी हिया, लेकिन कहूँ जाती नाई, तो अब में हम काव करे है बहिनी। अरे बहिनी, पहिले अस गुठला बहिनी रही नाई है, घर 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 दुआरिया देते रही, सोए के उठे, बस खाई ले एक थरिया, ओकरे बाद घर दुआरिया दिए तो उनका बीतत रहा है। और बहिनी, अबकी होली माई जानी नाई मिलत बा कि गुठला बहिनी आ है घरे। हाँ बड़की जिज्जी, हमरहू घरे छान मारत रही हैं, जौन बनावत बनावत रही तौन मांग के, "ला भौजी ला खाए ले, ला भौजी ला खाए ले।" अबकी तो जानी नाई पाएन कि आ है, ये बहिन कहत ही तब जान पाएन है दादा। हुए, बदल गई ही बदल। अच्छा चला छोड़ा बहिनी, उ कुल बात छोड़ा, आज होलिका दहन हुए। बतावा बहिनी, का का बनायु है तू? हे बड़की जिज्जी, का बनाए है? कुल जौन बनाए रहन तौन उनका लड़के खाए खाए कुल धए ढारे हैं। अब बिहान फिर से बनावे के परी कुल गझिया, गुलगुला, ठोकवा, पूड़ी, हलुआ, कचौड़ी, कुल तो फिर से बनावे के परी। का करी बहिनी? यही मारे तो एकदम जियरा एकतान बाटे, ये जियरा कहत है कि अब से चली जाई नैहरवा, अपन बनाए खाए ही है। हे बहिनी, का करबू? नंद का घरे दुआर हुए, आवत ही बस वही खरती तो आवत ही। अब अपने पंचे नाई जाए पाई तो बूढ़ा नाई भेजती तो का करबू ले? और अपने नंदी आवत ही, वह देख के मन में तसल्ली रख लेवे के चाही कि तर त्योहार का कम से कम अपने घरे तो बिटिया बहिनी आवत ही। हमरे समझ नाई जाए दी तो लायक हमरे लोगन का सास है या नहीं, कड़बड़ही सास ही, का करी बहिनी, झगड़ा करे लागत ही सबके सास। हाँ, और का बड़की जिज्जी, हम तो अपने कलुआ के पापा से कहे रहन कि अब की बार चला अउते होली पे, तब चलित नैहरे, तनका घूम टहरी आइत। उनहु उछनी गाड़ू नहीं के कहिन कि नाई आइबे हो, अब की तनख्वाह नाई मिला बाटे ई महीना का, का पता होली ले हमार बॉस दिया तनख्वाह, तब ही लागे छुट्टी उट्टी है मिली तो आइब होली के बाद, नाई तो फिर देखा जाई कब टाइम मिलत है आवे का। ई नाते और गुस्सा लागत है, होली केकरे साथे मनावे? कौन एक त्योहार खाली बनाए लियो, खाए लियो, बस ये सबका खियाओ, बनाओ, खियाओ, ये तो करे के रहत है हमरे लोगन का। अरे काहे कि हमें लोगन पतोह होई, पतोह, बहिनी बिटिया थोड़ी ना होई या घर का कि जौन मन मर्जी चलाए लिया बे। वैसे तो हमरहू बूढ़ा है, हमरे तो तोहरे लोगन के तरे तरे हैं, जौन में कड़बड़ही बूढ़ा मिल गए हैं कि बहिनी जिंदगी झंड होई गए बाटे, तबो लेकिन घमंड करते रहित है। फिर भी का करी, अब जौन मिल गए हैं तौन झलही के बाटे जिज्जी, ओका तो केउ टार नाहीं सकत, ना दूसर मर्द मिलिहे, ना दूसर सास मिलिहे, जौन ही तौने संगरी कटही के बा दिन। अब का कह सकीत है। अब देखा जिज्जी, अब आजे से फरमाइश कर दिए हैं, बिहान गोझिया बनाए लिहू, गुलगुला बनाए लिहू, ठोकवा बनाए लिहू, पूड़ी बनाए लिहू, खीर बनाए लिहू, कचौड़ी बनाए लिहू, पकौड़ी बनाए लिहू, पापड़ और चिप्स छान लिहू, और जौन 12 मेर का हुआ था कुल बनाए ढारू, पनीरी की सब्जी उब्जी ताहत। अरे कितना चीज गिनाए दिए हैं हमार बूढ़ा कि हम सुन के गिनते दिना बीत जाई तो हम बनाइब कैसे? वो अकेले है बड़की जिज्जी। चला छोड़ा बहिनी, टेंशन ना ल्या। आज हुए होलिका दहन और कुछ गीत गौनही हमरे लोगन पंचे यहीं कई लेवा जा, थोड़ा मन मनसाहिन होई जाई, अब्बा दिमाग फ्रेश होई जाई। ओकरे बाद होलिका दहन मनावे चला जा साँझ के, ओकरे बाद आवा जा, खा पिया जा, शाम के सो जाई जल्दी, ओकरे बाद सुबेरे जल्दी उठ के कुल काम कई लेवा जाई, तो फिर वो लगे होली खेला जाई। बस मन में खुशी रखे रहा, कुल काम होई जाई जल्दी जल्दी, चाहे अकेल रहो चाहे चार जनी रहो। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थे। चला कुछ गीत गौनही गाई दे बड़की जिज्जी, नीक लागत है तनका। अब बहिनी तब तोहरे ही लोगन ना गौतियो, हम ही सुनित है, अब की हर सलिया तो हम ही गाइत है। अरे का बताई बड़की जिज्जी, तोहरे मुँह से बड़ा नीक लागत है गनवा। एक मारे कही थे कि बड़की जिज्जी गावे, हमरे लोगन सुनी, पुरवायु देई थे, वही में नीक लागत है तनका। अच्छा चला ठीक बा, तोहरा लोगन मीठ मीठ बतवाई के बड़की जिज्जी बहुत फुसलाई लेत हियो। तो का करी जिज्जी, अब तू ही ना आयो तो केका फुसलाइब, तू ही तो एक ठी हइये हो हमार बड़की जिज्जी। जमुना किनारे मोरा गाँव सांवरे आ जइयो, जमुना किनारे मोरा गाँव सांवरे आ जइयो। हे आ जइयो, आ जइयो, श्याम मोरे आ जइयो, होरी खेले वही ठाँव श्याम मोरे आ जइयो। हे जमुना किनारे मोरा गाँव सांवरे आ जइयो, जमुना किनारे मोरा गाँव सांवरे आ जइयो। हे जमुना किनारे मोरे ऊंची हवेली, ऊंची हवेली मोरे ऊंची हवेली। हे सब गोपियन है मेरी सहेली, सब गोपियन है मेरी सहेली। हे राधा रंगनी मेरे नाव सांवरे आ जइयो, जमुना किनारे मोरा गाँव सांवरे आ जइयो। हे बहिनी, अब गाना वाना बहुत गाए लिहो, होई अब शाम, और चलत जा होलिका दहन मनावे। बहिन, तो वहाँ जाए के बदियो तो गीत गौनही हुआ था, वहूँ चला जा, सब जनी सुना जाई। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थे। आवा चली, चली बल्ला उल्ला लई लेवा जा, ओकरे बाद पहुँचा जा सब जनी। चला, चला बहिनी, चलत जा, अपने अपने घरे चलत जा, ओकरे बाद वहीं पहुँचा चला, वहीं मिला जा होलिका जहाँ जरत है अपने लोगन के फरवारी में। हाँ बड़की जिज्जी, चलत हई, चला, हमहू वहीं चलब, अब्बा मिलब। चला बहिनी लोगन, बड़े समय से आई गन, बल्ला वल्ला चढ़ाई देवा गा, पूजा पाठ होई गा। बड़ी बहुत समय से आई गन, नाहीं तो होलिकवा जरी जात, हमरे लोगन जानी नाहीं पाइत। ई तो कहाँ हमरे याद आई गा। हाँ बड़की जिज्जी, सही कहियो, अब्बा हमरे लोगन तो पिछड़ी जाई, जौने खातिर इतना उतावला भय रहन है। हाँ मझिलकी जिज्जी, सही बतिया कहत हियो। हमरे तो बूढ़े नहीं आवे दियत रही है, लेकिन तो छुपता छुपावत चली आयन है धीरे से। गयन घरा बल्ला उल्ला धई के भर के वहीं पिछोरवा लुकाई दिहन है। ओकरे बाद बूढ़ा से कहेन कि जात हई सोवे बूढ़ा, तो का देखेन जैसे बहुत देखे में। हाँ बहिनी, आज के दिने होलिका बहिन के दहन होइ गया रहा, दहन। भले अपने भाई के बात मानत रही हैं, अगर ना माने होती तो काहे के मेर होत है? मने बताओ, आए अपने भतीजवे के लइके बैठी गई हैं होलिकवा में कि मने हम तो जरब नहीं हो, या तो जर जइहैं। बहिनी, यही के मारे नंदी नंदा के ऊपर भरोसा नाहीं रहत है। जैसे होलिका के रही, वैसे कौन भरोसा बा कि हमहू लोगन के हई? बोलिया तो बोलबे करत ही, हुरमइबे करत ही, तो कौन भरोसा बा? यही के नाते ये कुल देख के बहिनी नाहीं भरोसा रहत है। होलिका जैसे होलिका बहिन करे रही हैं अपने भौजाई के संगरी, अपने भतीजा के संगरी, लेकिन जैसन जेकर करनी रहत है बहिनी, वैसे उ भरबो करत है। अब देखा जरि गई हैं, कौन उपाय है? आखिर ना सोचे होती तो काहे की मेर होत? तो बहिनी, यही के साथे लियत है विदाई। होलिका दहन का बहुत बहुत बधाई आप सभी का। मिलल जाए अगले वीडियो में। नमस्कार।